हाँ, भारत और वेस्ट इंडीज के बीच मैच होने वाला है, तो दोनों टीमें आ चुकी हैं। मुकाबला बहुत जबरदस्त है, देखना होता है क्या होता है। आइए भाई, कप्तान लोग, आइए आप लोग। आज छितरापुर भाई, चालू कीजिए। मैच है, आज छितरापुर में मैच है, आज उनका चेचिस बिगाड़ दूंगा। तो चलबे रे? हाँ। मैच खेले। हाँ। तोरा के चला गए। पैसे वैसे ले आया? चले। हाँ, चलो। भिखारी बन गया सारे, कबो पैसा लेके चल गया। 100-150। हाँ, ले। भर्ती गए। हाँ, हाँ, हाँ। तोरे ला पापा तो कमात हो रे। हाँ, कमात हवे? हाँ। अच्छा। हाँ, तो पैसो ना खर्चे करबे का? खर्चा करा। करे, तोर पापा फुलौरी बेचे ना। हाँ, हाँ, ले, ले। बिना ले पैसे वैसे ले आए। बिना ले पे ओमा मारा जाए। हाँ। लगातार दोनों टीमें तैयार हैं। बस चलिए, बोलिए भाई, क्या बात? मैच चालू किया जाए। अरे बोला नहीं तोरा के, तो कैसे बात करे लगा? पर्दा है का तुम लोग? बोलो ना। पचे कहा था, तुम पचे पर ना जाओ ना। हम पचे को तुम मारे का है? तो हम पचे संगे चल जाऊंगा, बोला। तोरा के 25 साल अब के ना, लोग के सहूर नहीं किया, चले आएंगे। चलो, चलिए। अगर लड़की होते हम लोग, सही बात बोलत बानी हम। हम हमें के ना वही। कौन हम कर रहे हैं? हम तो सही में के बात करत बानी। काहे रे? मार हो जाई। भाई, हमारा मार। हमारा छट्ठी के दूध दिखा। चल, आओ, चल। चला, चला, सारा चला। अबे का करे चले ला? तू साले अबे कमेंटेटर नहीं आया है। अबे कमेंटेटर नहीं आया है यार। कमेंटेटर रखे हैं, कंडक्टर वही। हाँ। अबे। कमेंटेटर बुलाओ। बुला, फोन कर, फोन कर। ले बुलाओ। 86 नंबर 82 है। हेलो, कहाँ बाटे बे कंडक्टर? आए भाई, आए, क्या हुआ भाई, क्या हुआ? आए, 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 क्या हुआ? अरे, गलती हो। अरे, मैच फंसा, बोलेंगे नहीं। गलती हो, गलती। हाँ, तो चलिए, वेस्ट इंडीज और भारत के बीच मैच शुरू होने वाला, ज्यादा पल भर में ही शुरू होने वाला है। हाँ, तो अब और बताइए, चलिए, अब बताओ भाई, कई ओवर का होई? हाँ? कई ओवर का होई? ज्यादा नहीं, पाँच ओवर हो, पाँच ओवर, पाँच ओवर। तो उससे ओवर का मतलब है रे, मैच मतलब है, ओवर कप्तान है मैं यार। चलिए, चलिए, आप लोग, लाइन लगाओ, आप लोग लाइन लगाओ, लाइन लगाओ, तीन बार, तीन जने खड़ा हो। दोनों टीमें तैयार है, इसमें देखने क्या होता है, देखने, देखने, तीन जने खड़ा हो। कभी लाइन में खड़ा नहीं हो हाँ, खड़ा हो, खड़ा हो, खड़ा हो। भाई, लाइन लगाई, लाइन, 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 लाइन। तो दूर खड़ा हो जाए, खड़ा हो तब जाए। तूने हाथ कैसे लगाया बे? हाँ। लिपस्टिक एक ही चलो, फेयर लवली इधर, काजल। काजल अगरवाल इधर, माता इधर, मियाँ खलीफा इधर। का बे तोर मियाँ खलीफा? हाँ। अरे, हटके बच्चा। Oh no! अरे हमार नाम मियाँ खलीफा। हमारे तरफ हम तीन लोग थे ना, तीन ही लोग ना हम लोग। हाँ, हाँ। चलो, मैच हो जाए। ए, तुम इधर चलो। आज एकरा के छट्टी दूध गिरा, रास्ता मिल के मारो। एकरा के पोता में पेला देबा एकरा के मुआ दे दिया। मुआ देबा दे। ए, मुआ दे। अबे देखना, ठीक बॉल में शुरू होने वाला, देखिए। दोनों लोग तैयार हो जाओ। रेडी? ये बात वाला बारी खेले। रुको, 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 रुको। बोल। चिल्लर उल्लर लियो हो, तब किससे टास मारोगे? अबे बे, रू, रू, चप्पल आ, चप्पल। लंडा भाग से करा। चप्पल आ, चप्पल। लंडा भाग से। ईंटा का हवा। दोनों टीमें तैयार है, टॉस होने जा रहा है, चलो, चलो, चलो। होता है, कौन टीम जीती ये चट्टा, ये खलीफा, चलो। खलीफा, खलीफा, खलीफा। हाँ, इसी तो खलीफा। खड़ा है, खड़ा है। खड़ा रहा। खड़ा है, खड़ा है। ईटा खड़ा हो गया था। इस समय देखना क्या होता है, दोबारा टॉस होने जा रहा है, देखना क्या होता है। हाँ, टॉस देखो, देखो, देखो। चट्टा। मानम हम लोग। चट्टा, चट्टा। चट्टा, चट्टा। ए, ए, रुका रहा है। इन लोग टॉस बताए क्या बार जीतने ने? हाँ। एक आगे कर रहे हैं, फिर से लिया टॉस। हाँ। सब जाए आगे रहे। टॉस, टॉस, आवा, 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 आवा। अब ठीक है, ठीक है, मैं मारता हूँ, चलिए, आप चलिए। रउआ ले खटिया बिछा के मैं भोग देबा। से कहा ना। ई वाला लेबे कि ई वाला लेबे? ई वाला। अरे यार, हम ई वाला ले। हमारे काहे मतलब है, उद्दा लेबे, झुर्रा लेबे? झुर्रा ले, झुर्रा। चला। झुर्री, झुर्री। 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 झुर्री आई भैया, लखनपुर वाली टीम जीत गई है, जाला टॉस। ये! चला भैया, तू लोग जा, टीम से जाया जाए, तो चार टीम से जाया जाए। महताजपुर वाली टीम चलो, फील्डिंग करो, चलो। महताजपुर वाले आ देबे हम। हाँ, चलिए। नाम ले कमेंटेटरी में। हाँ, तो भाई, लखनपुर वाली टीम मैच को, भाइयों, लखनपुर की टीम जो है मैच को जीत चुकी है और इनाम मैं देने वाला हूँ थोड़ी देर में, बस पल भर का इंतजार है, इनाम आने वाले लोग। अब भाई, लखनपुर वाली टीम आ जाओ, सामने आ जाओ। जीत गए ना? हाँ, हाँ, जीत। हाँ यार, क्या बात है। अबे, अबे, यार। मैं शुरू नहीं बहुत जीत के देखो अबे। मैं शुरू नहीं अबे। मैं शुरू नहीं भाई, जीत के देखो अबे। कैसे जीता बे? कैसे जीता? मुँह दे। हाँ, तो लखनपुर वाली टीम जीत चुकी है, दिया जाता है इन्हीं को। नमस्कार भाई। अगर भाई वीडियो आपको थोड़ा सा भी अच्छा लगा हो तो इसे लाइक एवं शेयर और सब्सक्राइब।